अरे, ई कौनो बात होत है यार, तोहे हम हगे बदे पानी लेके आई, सुबेरे सुबेरे फोन के, कहाँ बा भाई नरियल, ई नरियल, अरे, ये नरियल पेड़ भाई है। अरे बाप रे, ए भैया। हमें लगत पछवाड़ा मार खुल जाए, तबे खोलबा का यार? ए भैया, जल्दी करे यार। तू सोचा था हमार पछवाड़ा निकल जाए, खोला यार। अरे का यार भैया, पैंटवा में हम कई देब तब जौने घरा जा मेहररुओ मारे हमें। या नहीं ते खोल द मोर भाई। अरे भाई, अब वही किन तनी पादे है, तनी अवकाश बा, फिर ऐंठत बा। अरे यार, ए भैया खोल द। का सार खाई खिला है जरा पे, जल्दी से निकलता न, हमरो नंबर लागे। बीड़ी सिगरेट ले ले हिल जावा बुजुर्ग लोग कहे तो का करबा, धुआं निकालत है। बाबू घरे गाड़ी में गोजी नहीं है, तो हमारी लैट्रिन सारे हमरो नंबर ना लगाई देत है। निकल ले यार, बहुत हो गया ना, हमारे यहाँ ले पछवाड़ा खुलता है अब। जल्दी खोल नहीं ती हद दे मोहरिये में, जल्दी क्या नहीं जान ले, हम बैठे जाब। लेट हो गया, सोते हैं। चली मैदान कर ली। भैया, तो हटा। राजू। हटा राजू। अरे सरवा कवा, बतावा गोरवा सरवा है, गप से है ये खोल ले, हम का जानी, हम कई कौनो सरवा हिल्या है सबेरे के। बतावा, हम सरवा ही सबेरे के लाइन लगा है, देखा इतना घाम होइए, हमरे कोल्ला लगी रही सरवा, हमार पैंट आधा खराब होइए। बतावा, ई सरवा आए से हम बुझे रोके बंद कर जाती ले, जाती पानी बिने छिल रही है, जात। इससे भाई, भाई देख पानी चल। कहो यार, टंकी में पानी चुक गया। पता नहीं सरवा राजू पनियत भरे थे सबेरवा यहाँ। कलुआ सार लगत पानी बंद कर गया है लगत था। अब कैसे काम होई तो यार, बेकार हो जाए। का करब अब? रुका, मेहरारू का फोन लगाई क्या? नाही, मेहरारू ना, रुका, लगाई अखिलेश के, हमारो नहीं दोस्त है भाई। The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पर। खेतारी में हगे रहा हुआ ढेला से कुछ काम चलाई नहीं सरवा। इम्मन आइए सरवा, इम्मन का करब अब हम? एक दिन आउ लगाई और भागे से उठा ले बजरंग बली महाराज। The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। तो व्यस्त बा का यार, रुका रहे, लगा बा भाई। एक सार का फोन करत हन, जब कत्तो वजह रही है तब फोन करत हन, कत्तो टाइम पास करत रही ते फोन पे फोन करत रही हैं। कोनो जरूरी होए सारे के तबे फोन करत हमके। अरे यार सरवा, अखिलेशवा फोनवा काट देता यार। सरवा लगत है यार, बड़ी दिक्कत हुई जाए, अब हम कैसे बाहरे निकलब? एक बार और फोन लगाई भाई। हेलो। हेलो। हाँ अखिलेश भैया, कहाँ है? भैया, ये बच्चा है घरा। भैया, तो ये घरे बाहरे निकला। का बा? निकला, तई काम बा। अरे, कौन काम बा, बताइबा? घरे बाहरे निकला था, हमार घर बा, तहार घर बा? भैया, तई निकला घर, घर मा, वो देखा बा, दुआरवा बाल्टी रखी के भरे आवा। हाँ, निकल, बाल्टी भरे आई? हाँ, हाँ। कहाँ आवत हो? पिछवारे आवा, नारियल पेड़ लगाए हम, देवे बा पानी। पानी लेके आई? हाँ, हाँ, बहुत घाम होता, सुखाए के पेड़वा नरियरवा में। बाल्टी मिली ना, मैदान करे वाली लेकिन बाल्टी हो। नाही, पानी लियावा, थान डाला भी यार नारियरे में। नारियरे में डलबा? अच्छा, लेके आवा, लेके आवा, वही लेके आवा। लगा था ससुर हगाई बैठा, हमें पानी मंगवावत है। बाल्टी मिली बा? का कहता भैया? एक बाल्टी पानी चाहे ना आधी बाल्टी? एक बाल्टी ले आवा, वो नरियरों डाल का सुखाई जाए, बहुत तेज घाम होता ना। चला ठीक है, लेके आवत है। हाँ भैया, बहुत जल्दी आवा। तो फंसा रहा था, ये यादव करा करा हमके, जल्दी आ भाई, जल्दी आओ। गोड़ हाथ तोड़ लेके आ, पर जल्दी तो है बेचारा। तो वहीं देखे लगोटिया यार है यार, जल्दी आवे। ए सार कत्तो बझा हैं लैट्रिन वैट्रिन में, कहत हैं नरियले में पानी डालब। लाई चली देखी कहाँ का करत है, पनिया भर लेई। कहाँ है रे? आवा है, पिछवा आई भैया, जाना नरियरो बड़ा तरह है यार, पिछवा आवा घरा के। ये पिछवा वाला दोस्त है यार। आवा जल्दी से भैया, आवा। पानी नहीं बहकाए ही भाई, आवत बा। जय बजरंग बली महाराज, इज्जत तो बचाए है आज हमार। आवा, आवत होए भाई, आवत होए भाई, साहबा। अकले, कहाँ है भैया? बस भैया, बस यही केवड़िया तर आवा। कहाँ है? गुजरा अब कहना है कि हगई बिदा पानी मंगाए रहा हमसे, दोस्त है, जेकर मतलब का तोहार गड़ियो धोवाई है। मोर भाई जान ला, तू इज्जत बचाई ले है, कलुआ सार पानी की बन गई, भाग के जाने। अरे, कौनो बात होत है यार, तोहे हम हगई बिदा पानी लेके आई, सुबेरे सुबेरे फोन के, कहाँ बा भाई नरियल, ई नरियल, अरे गड़िए नरियल पेड़ भाई हो। नहीं भैया, अगर हम बहकाई तो तू अउता ना भाई साहब जान ले। बतौते त का सार न आई, झूठ बोलत जरूरी रहा, तब पनिया लेके आए। तोहे कहो तक हमें गांड धोए को पानी लेके आओ, हम पिए वाली बाल्टी में पानी लेके चला आए, तोहे गांड धोआवे बिदा। नहीं भैया, तू लियौता ना, हमें पता हो। लाई आई, तू सही से बताया ना, तबो तो लेके आए। अरे भाई, हमें मालूम है तू बहकौता, हम हिमारा बहाना मारे नारियल के पेड़ में पानी लाई, ये सारे पहले गांड धो, बात मारा, तब बतिये बाद में, पहले पानी पियो, गांड धो। पानी टंकी में बंद हो गया का? पनिया कलुआ बन के भाग गए सरवा यार, लाइन लगाए रहा। ये कहते हम पिछवा चालू कर दियो, इतना पानी का अगर मंगाए ले है। चले भाई, जना बेवरा देही सरवा, जना आई ये। नहीं सरवा आवत ना तो आज भाई बड़ी बदनामी हो, मेहरारू हमार चार गाली के आवत। पहले गांड धोई, ओकरे बाद तब।